हाँ। अरे। भैया, ई का होइ गया? अरे भैया, पूछा जिन, बाबू कह रहे गाड़ी के लिए तो हमार गोड़वा ही काट लिहे। का भाई, अच्छा किया जना शादी के नाई कहा, न बाबू तहार पकड़ के मुन्नी। अरे। हाँ। अरे वाह रे भैया वाह। हाँ। अच्छा। देखी कौनो आवत त नाई है। फंसाई के। अरे वाह रे भैया वाह। अरे कौनो आवत है का? का काका? का भैया? अरे तोहार बियाहवा कहिया होए? काहे के? अरे काहे के? हाँ, नाचे के मन कहत है। अच्छा। हाँ। काका? भैया? तू मरबा काहे कहिए? काहे? ता दुआर करे के मन। किस्सा सुनाई? हाँ बेटवा। ऊपर ताका, नीचे ताका, हाथ मिलावा, लंगड़ा चाय। अरे मिस्त्री, हाँ। जब आके हम कोई साथ काम करते हैं यार, हमें मीटिंग ना करे तू। तब मिस्त्री ना करे? हाँ। आ तो है मिस्त्री बन जा, देख ले, तो अपनी साथ देख ले यार। आ तो है मिस्त्री बन जा। हाँ, करते हैं, हम करते हैं। ले, तो है मिस्त्री बन, बन। बन मिस्त्री। ऐसे मिस्त्री काम करत है। ए, ए। ए, ताला कता है रे? ताला कता है, मसाला लेके आओ। तोहरो गान में मिलता है। ले। एक बात कर लेगा। प्रॉब्लम ना खोल दे। अरे, फोन कर दे। मछली का काम है। मछली? 11 बजे। कबाब है मछली। बाकी क्या? बाकी नहीं है। छोटी है, बड़की तो नहीं तो हो। अच्छा, तो ना है। अरे, अरे, तो ये भैया। तार से हम सेवा करे यार, हाँ। तो कॉलोनी में औसत दवा दे। गम करा बेटा, बस खाली 2 महीना के देरी बा, तो ओका से एक आवाज सबके पास कर दे। यार, प्रधनवा सरवा कोटवा हमार ना देवा, नमो कर देबा, पहले चला बात FIR करब हम। चला बात FIR करब। अरे प्रधान ससुर, चलते हैं यार थाना पे, तोरो गांड मारब। चली पहले यार थाना पे। अरे दरोगा साहब। हाँ, हाँ। तनी हम बड़ा गरीब आदमी है, तनी हमरो सुनवाई उनवाई होई कि नाई आपके यार शरण में? काहे न सुनवाई है, बतावा, का बात बा? दरोगा साहब, 5 महीने से राशन ना मिलता, नाम कट गवा। हाँ। और मतलब राशन देते ना हैं। बतावा अब हम का करी? आपे कुछ कार्रवाई कराई हमें। ए, गांव प्रधान के है? हमरे गांव के प्रधान है ना हुए रामराज चाचा। उनसे कह कार्ड हमार लिस्ट बना के दे, हम तोका राशन देवाओ। अरे साहब, हम कह रहे, हमें धमकी देत रहेन कि अगर पुलिस थाना वाना जावत तो गोली मार दे दौड़ाई के। जे आज तक कह दे, आज चला, हम आवत है बाहर। नहीं, आप हमरे साथे चलें, आज उनसे साथे चली? हाँ साहब, आप साथे चलें। यहीं लागे? यहीं लागे चलें। चल, अब बस ये सारे सारा पता कर दे। दे राशन। चल। हाँ प्रधान। हाँ भैया, दरोगा साहब, क्या बात है, बैठिए। ठीक बा, ई पहले बतावा, तोहरे गांव से हमका बहुत शिकायत मिलल। का शिकायत मिल रहा है प्रधान? तोहरे गांव से राशन वाला, राशन कोटेदार तोहार राशन ना देत बा। अरे, आता है, थोड़ा लेट फास्ट आता है। अरे, लेट फास्ट कैसे आवत है यार? रोज रोज की ये शिकायत। अरे भैया, तो कंप्लेन लिखाया गया है। हाँ, लेट फास्ट आता है तो मिला कि नहीं मिलता है? सब तो कह रहा है कि नहीं मिला, 6 महीने से राशन नहीं मिल रहा है। अरे साहब, नमस्ते। नमस्कार। का हो, रसनवा ले ले? अरे साहब, रसनवा का ले ले, रसनवा दौड़ात दौड़ात मान ना आवत है, खाली बीदा औंठा लगवावत है। क्या हुआ? मारेगा नहीं, कौन बोले चल? हाँ? अरे प्रधान जी, गरम जिन हो भाई। तुमको राशन नहीं मिल रहा है? कहाँ राशन मिल रहा है? हाँ। 5 महीना हो गया, राशन नहीं मिल रहा है। क्या बोलता है राशन? तुम्हारा कमी है। हाँ। मेहरारू जाएगा, तुरंत औंठा पकड़ के पेल दोगे फिंगर पे। हाँ, और तब? आदमी जाएगा तो भगा दोगे, कल है, परसों आओ। काहे को भगा देंगे? ओ प्रधान। भैया। तनिए हगे रहा, गणी ना धरेगा, गेंदा। अरे, मारेंगे तो। हम अनिल जौनपुरिया कॉमेडी के कलाकार राहुल शर्मा और रामराज निषाद, राम नारायण यादव और दो कलाकार अभी हमारे हैं नहीं। आशा करता हूँ कि आप लोग हम लोग कॉमेडी का अच्छा सा शेयर और कमेंट करेंगे। प्यार दुलार। प्यार दुलार और सब आप देंगे, यही मेरा निवेदन है। निवेदन है, आप सबसे आशीर्वाद की कामना है। बात है सढ़ुआन है यार। मौसा, पाँव लागी। खुश रहा बचवा, खुश रहा। कॉमेडी की बताई। ए, राहुल चाचा। अब रे? आवा, आवा, का मौसा? मौसा आवत हैं? हाँ। अरे, मैं मौसा आवत हैं? हाँ। ओ, लात चाटे रोज पहुँचे रही है, लागत के घरे घरे खाना पीना ना, काम उठाए चला ही पाना रे। अरे, मौसा पाँव लागी। मौसा? हाँ, बोलत है। गुरुजी पाँव लागी। गुरुजी, कौन आशीर्वाद आए? तो कल लड़ाई विजय आशीर्वाद लिया है। शर्मा जी, तोरे सस गुरु के निहुराए तो हमार कह दिए हम। आज यहाँ बाग में चेकिंग लगाए हैं, अगर कोई साला आ गया तो आज इसको हम जान से मार देंगे। यहाँ कोई दिखाई देगा तो समझ लो आज यहाँ गए। कोई मुश्किल नहीं दिखाई दे रहा है। अरे यार, चलते कतौ आज घूम जाए, सारे पैसा कौड़ी बा ना एको। कतौ बाहर चलते हैं, सुलतान सारे को हड़प जाए। चल सारे। चल। कोनो डराए जिन। ठीक बा। जाए के बाद ने। हाँ। सारे फुल लाइन खड़ा हो जाए। दे आए हम बाजी। ठीक बा। चला सारे देखी। अरे रंगबाज हवलदार। हाँ। कहाँ तुम लोग जा रहे हो? हाँ? बस साहब, घूमे जात रहे थे। कहाँ घूमे जाते हैं? थोड़ा बाग में अमरूद खाने के लिए। अरे, इतनी रात हो गई है, तू बाग में घूमने जा रहा है? दादा बाबा का? हाँ? अभी जानता नहीं हम कौन है। साहब। अरे, चल, हरामी। हट बे। अरे, का बाबू? तो मोबाइलिया में नंबरवा का नाम से सेव किया है हमार? बाबू। और सरपंच और बिटिया का नाम से सेव किया है? बाबू। बाबू? हाँ। तो किते तो हमार नंबर हटाए दे, हाँ। और किते ओकर हटाए दे। काहे बाबू? काहे बाबू? जो रतिया का कुल वीडियो भेजे रहे, कुल तो हमरे पास है। कुल तोहरे का बा? तब?